अरे भैया चैतू, अरे कुछ चेतौ ई। का रे अम्मा, काव चेती? अरे बाबू, अब मने चेतही लायक नाहीं है, जवान बहिन होइ गई तहार, तुहें मने बियाह गौन नाहीं हेरे के चाही? अरे चाहे बरदेखुआ बन के जाओ हेर, चाहे कानी का ऑनलाइन बोले फोन में स्थिति कहूँ तय कइ देते। अरे बिटिया के बियाह हुआ कइ दी तो हमहू तनिक तीरथ बरत कइ लीत बाबू। ऐसे बैठाए रहो, मुड़े पहिया घर से नाहीं ठिकात है। त टेंशन ना ले अम्मा, एक जने हमरे दोस्त उनसे हम बताए है, बताए रहन, कहे रहन बाबू कहूँ बढ़िया बियाह मिली तो बतायो। अरे तो भैया ऐसा कहि के जबान फेंक के चुपाई नाहीं मारे रहे के चाही, तनिक फोन फान लगाई के पूछ पाछ लियो। अच्छा ठीक है अम्मा, हम फोन कइ के पूछ के जैसन होई तैसन तोका बताई। हाँ तो वह कही था बाबू। लाओ लगाई रामपत लगे। Hello, hello, hello. अरे बाबू रामपत, अरे मर्दे, बियाहवा जौन कहे रहन तुहसे अपने बहिनिया के लिए, हाँ, रिश्तवा कहूँ देखे उखे कि नाहीं मर्दे, जौन बतावत रहो, कहत रहो कि एक दाईं दुई दाईं जाब देख आई, फाइनल कइके तब बताई। कवन बियाहवा बाबू? चिन्हन नाहीं भैया, के बोलत हो? अरे मर्दवा सामी, ऐसे भुलाए जाबो, चैतू बोलित है। हो, अच्छा, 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 और बाबू चैतू कहो हाल चाल? हाँ, हाँ, बाबू, बियाहवा हम जौन तुहे बताए रहन, गए रहन देखे, तो का बोले, एक ठू बताए रहन तुहे लड़िकवा पाँच भाई है, और एक ठू तुहे बताए रहन लड़िकवा एक्के भाई है, तो दोनों में बताओ, पाँच भाईवा वाला करबो कि जौन अकेला है ऊ? देखी तो हम दोनों आन है। देखो भैया, ई पाँच भाईवा वाला बियाहवा हमरे दिमागवा में तनी ज्यादा बैठत है। एक वक लड़िके के बियाह मर्दवा नाहीं ठिकात, कुल मेर का हुल हुल जिम्मेदारी ऊपर रहत है अपने, तो के जब चार पाँच में बहिनिया हमार जाई, तो मान लिया कहियो तरो तबियत खराब भया और कोनो बात भय तो हानुक दानुक आगे पीछे होए के चाही। एक लड़िका अगर कहि दिया बाऊ तो एका जान लो कि रोजे रोज, रोजे रोज वही कामे मौका ओझी पाकी रहे के परी। और जब चार ठो देवरानी जेठानी में रही तो तनी एक दुई काम कमे करे के परी। और कहाँ अकेले मरी मरी करी, और चार पाँच में परी जाई तो आधा आधा काम परी। अरे बाऊ, तो अब जैसन समझो सोचो, अब हम का बताई, अब हम, दोनों बिहवा ठीक है। बाकी यह है कि जौन पाँच भाई हैं, वनहरन के घर दुआर वही खाली गउँवे मा बना है बाऊ, और कहूँ बहरे शहर वहर में बड़हन घर वर नाय बनवा पा ओकर बाप। और जौन एक लड़िका वाला बियाहवा बा, ऊ तो बाऊ जौन बनवाए है बड़क का घर कि पूछो ना। शहरों में उनहू ना एको घर वर है, है तो गउँवे में लेकिन बड़हन है घरा। अब एक लड़िका कहाँ पाँच? ई तो बात सही है। या तो अम्मा से घरे पूछी और तनिक भर बहिनियों का राय सलाह जान ली। अरे हाँ, जाए को ही खाए, बियाह ओकर है तो पूछब जरूरी है कि नाहीं? पूछ लो बाऊ, पूछ लो, बहिनियों से पूछ लो, महतरियों से पूछ लो, में कौन बुराई है, काहे ना पूछ लिए? वह तो कहित है। अच्छा ठीक है ना बाऊ चैतू, तब धरो अभी हम काम में हई और जैसन होई तैसन ही हमें बतायो तू कि का कहता तोहरे घरा वाले। हाँ, हाँ, हम जुरतिन बताई। और सुनो, सुनो, अभी काटो ना, कहित है कि अगर ठिकाए जाई, मने अम्मा देखित है कि कौन बियाह के लिए राजी ही, दोनों बताई वो ना, तो ना हुए, चलो, सथवा देखी ना हो हमरे। अरे हाँ, अतवरो हमार छुट्टी रही मर्दे, तो अतवरो चला चलते सथवा। ठीक है बाबू, चला चलब, कहाँ कहित है ना चलो, पहले घरे जान सुन लियो, तब चलो चली देख आई एक दिन का करे खाए। अरे हाँ, तनी अखेस देखा बहुत ज्यादा सही रही, तब कहित है। अच्छा तो रखित है बाबू। हाँ, हाँ, रखो। अच्छा, पाए लागी, पाए लागी, पाए लागी। अब तनिक है मोड़े के भार हलुकान। अब चली अम्मा से पूछी, दुइमा देखी कौन पसंद आवत हन के लोग का। हम्मे तो है पाँच लड़िका वाला बियाहवा ठिकात है, लेकिन अब राय सलाह जान ली। यह अम्मा, अरे ऊ का बोले, अपने दोस्त लगे फोन में लगाए रहन रे, तो वह दुई बियाह बताइन है, कहू दिहन है कि ना हुआ तो चला चलो फेस टू फेस देख सुनी आई। अच्छा, काव कहिन भैया? अरे, एक ठू देखे हैं लड़िकवा पाँच भाई है, और एक ठू देखे हैं लड़िकवा का बोले यक्के भाई है। जौन लड़िकवा एक भाई है, ओकर घर द्वार तो खूब लंबा चौड़ा बना है, और तोके जौन पाँच भाई है लड़िकवा, ओकरे कहूँ बहरे वहरे और घर वर नाहीं बन पा है, गउँवे में आपन बना है इसे, लेकिन संपन्न दोनों हैं। हम तो ये कहित अम्मा उहे पाँच भाई वाला बियाहवा कइ दी, वो हमें का बोले बहिनिया का आरामो रही, हाँ, थोरे थोरे काम परी एकरे मूड़े पर। और पाँचों मिला अलगे अलगे कमइहैं, आपन परिवार आपन आपन सुखी रखिहैं, ओहमे कोनो उ नाई रहत। रही बात घर दुआर का, तो पाँचों कमासुत हैं, हाँ, बहरेও बन जाई। तो ठीक है बाबू, का करे, पाँचे वाला करो। और एक वाले में कौन बिसाख था भैया? एक वाले में देख अम्मा झंझटे झंझट रहत है ये। दिन रात कामे में बूड़ी उतिराई रही, हाथ बटावे वाला केउ नाई रही, अकेल में काम बहुत परि जात है। तनिक बिटियो से जान ली। अरे काव जाने का पीछे में ठाड़ी बाय। बिटियावा तो हमार सुंदर चिक्कन है, ये ही एक नाम पसंद कइली है सब है। ये बहिनी, तोका कौन बियाहवा ज्यादा पसंद परत है ये? एक लड़िकवा वाला कि पाँच लड़िकवा वाला? अम्मा देखो, एक लड़िका वाला बियाह सबसे अच्छा है। एक लड़िकवा वाले में अम्मा भले काम परी, लेकिन कुल, जान लो बहुत संतुष्टि रहत है, जानी हो। और चार पाँच में खींचा तानी, खींचा तानी, वन्ने ज्यादा दिहु, हम्मा कम दिहु, वन्ने ढेर मोहात हु, हम्मा कम मोहात हु। पाँचों पतोहियन में वहीं ससुइयो सोइये अलगियाए रहत ही, छिनगाए रहत ही, वन्ने ज्यादा मोहात ही, वन्ने कम मोहात ही, वन्ने ज्यादा मोहात ही, वन्ने कम मोहात ही। और तब के जब हम एक लड़िका पहिया जाबे तो जान लियो कुल मिलाए के ससुइया अपने ही बेटा पतोह है मोहाई, और हमें दुई मेर का नाई होए पाई। तो तोर मना का है, एक लड़िका वाला, पाँच नाई? अरे बहिनी, पाँच में तोका आराम रही रे, काम धाम कम परी। अब देख लो भैया, अगर पूछा चाहत हो हमसे तो हम बाऊ है एक लड़िकवा वाला बियाह करबे, हम पाँच वाँच में नाई जाबे। हाँ, हमें कचर पचर परिवार में नाई जाए के है। ये भैया, ऐसन करो ना, उहे एक लड़िकवा वाला बियाह तय कइ लो ना बाबू, ना हो, उहे चला जाओ, देख आओ। अरे हाँ बिटियो, आपन ठीक है कहत बा, तनी भर बिटियनो राय सलाह जानब सही है, जाए के यही है, बियाह यही खोए है। और का अम्मा, ई तो हइये है। चलो अच्छा, कौनो बात नाई है। चला जात है, उहे देख आइब और का। अब जब एकर मना है तो जाए एक्कई में, हमार तो उहे पाँचे वाला पटरियात रहा, लेकिन चलो। चली तब उनसे बात करी, इतना हुआ तो देखिए खलियो रहा। जानत है अम्मा, एक में जौन सुख रही, उ पाँच में नाई रही जाने। कौनो चीज खाए वाए वाला खरीद के आई, हेतना हेतना मिली। और लड़ाई झगड़ा अलगे, मुँह फुलउआ वाला, मुँह बिचकउआ वाला। अरे अच्छा बहिनी, जौन तुहें पसंद है तौन करो, लेकिन अब बहिनी कमवा बहुत पराला, एक मा जान लियो, पान पान मा ओतना नाई परी, पान में आरामो कइ लेतियो। और हर घरी ओझे पाकी रहक परी। अरे कैसे हर घरी ओझे पाकी रहक परी, अपना काम रही, ना किसी का हिचका ना किसी का दाजी। अपन काम धाम कइके अपन टाइम पर सूती रहब, टाइम पर उठ जाब, फिर हर काम धाम करब, उ हम कचर पचर में मना जाए बा चाहे जौन होए। अरे अच्छा बहिनी ठीक है, जौन तहार मना है दादा, उहे ठीक है। हेलो बहिनी, हई डब्बा तू मांगत रहो कि अम्मा हियर दे। लाओ, वही में अपन पायल वायल धइली हम। यही नाते कहत रहन कि हमारे एक ठो डब्बा रहा टड़वा पहिया कहाँ है? लियो बहिनी, बहुत हेरन है तब पान है बहिनी, जाओ धइलो जाओ। हम हो जाई देखी गाय भैंस भिड़ाई दी, जौन होई गए। अब तो जाब अपने घरे, आराम रही अकेले में। हाँ, चर चर पच पच जनी चली जाई, ही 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 ही, हा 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 हा, हु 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 हु। हमा नाई कुल निक लागत। वहीं सबके लड़के पड़े के हुआँ कचर पचर और घर भरी जाए। का भा बाबू, पूछेउ? हाँ, हाँ, मर्दवा स्वामी, पूछ पछोर लिहा है। और चलो, मोटरसाइकिल लेके आई था ना, चलो देखी आवा जाए। तब जाओ, जाओ, झट से लाओ। हमरे में तो पेट्रोलवे सरक गए रहा, नाहीं तो हम अपने ले आए होइत। अरे नाही, का कर, हम अपन लाई थे, तुहीं ठाढ़ रहो। तो देखो गा, हाँ, बच्चा हमार तय होत है कि नाई? हो देख, हम आइ गए भैया, आइ गए, आइ गए, आइ गए। आइ गए ना अम्मा। का भा बच्चा, हाँ, बात कितना आगे बढ़ा? अरे बात आगे बढ़ा, कितना कहे आयन। जैसे बहिनी के फोटोइया देखान, तैसे सबे पसंद कइ लिहिन। जनता है, सुन्नर उन्नर लड़की रहती तो अतना ना दिक्कत होत बियाहे वाहे में। जुरते सब पसंद कइ लिहे। घर दुआर तो अम्मा कुल है रे। अरे चौवा चांगर, खेती बारी, गाय भैंस, मने पूरा कही तो है कि दबदबा है। लेकिन अब अकेल मा तो अब हो जान ले अम्मा, कमवा परी जाई बहिनिया के हमरे ढेर। अरे यार, हाय तो भैया, वो कहत ही हम कुल संभार ले, तो का तू टेंशन ले आओ, काम धाम वो कहत बे हम कुल कह दे के कुरमुन्नन करे रहब। अब भैया वह बात ना रटे रहो, कमवा कमवा, काम तो जहाँ जाब तहाँ करे के परी। चलो अच्छा ठीक है अम्मा, अब जान लेता है। हाँ, होइ जाए बियाह गौन, अपने घरे दुआरे जाए, बहिन सुखी रहे और का चाही। पानी लाई भैया? नाही, पानी वानी नाही पीबे। ये अम्मा, तनिक हम जात है रे चौराहा बाजार लगवा, कुछ तरकारी लावा खाए। हाँ भैया, लिहे आयो, का बोले, आधा किलो ले टमाटर ले आयो, कुनरू ले आयो, करैला खाक बहुत जोरे मन कहा था, करैला ले आयो भैया। ठीक है, ठीक है। हाँ, जाई, जब सौकेरे आई गई तो बजरियो हो आई। चलो बहिनी, होइ गए बियाह तय हुआ, तनिक जीव मा जीव बैठा। हाँ अम्मा, हमहू के टेंशन रहा कि हमरे अम्मा अम्मा कहवे का हाली छुट्टी पावे। और का हमार बच्चा, अब तो जाओ अपने घरे दुआरे, देखो कैसन सब हैं। हाँ। का कैसन सब हैं, आरामे रही एक में करे अम्मा। ई तो है है बहिनी। अरे आई गयू दुलहिन तो काहे लजालिउ, उतरी चलऊ दुलहिनी काहे मठलाइलिउ। अरे उतरी चलऊ दुलहिना काहे मचलालिउ, उतरी चलऊ हे दुलहिन काहे मचलालिउ। अरे तब तो कहिउ हम ससुरा घरा जाबई, तब तो कहिउ हम ससुरा घरा जाबई। हे आई गयू अब तो तू काहे लजाइलिउ, उतरी चलऊ दुलहिना काहे इठलाइलिउ। अरे सुहेलवा वाली काकी, बड़ी सुन्नर है पतोह पायु, नजर ना लगे हो। सुन्नरतवे पर तो दीवानी होइ गन पतोहिया के हम। कहो भैया कमासुत, अरे बड़ा भागदार रहेव। खूब दूबर पातर सुन्नरी के पायो। हाँ, हाँ। चलो ये बच्चा, चलो अपने घर मा चलो दुलहिन। हाँ काकी, लइ जाओ पानी धनिया पियाओ दुलहिनिया। देखो दुलहिन, देखो कितना बढ़िया घर दुआर कुल तहार चम्मा चम्मा बना है, उज्जर उज्जर रंग मा रंगावा है। अब अपने घर मा आराम से ती रहो, ना चुए चाक डर, ना और केहू के डर। करीना से ती सजा बजा नीक के राखो। घरा नीक लाग दुलहिनिया? हाँ मम्मी, घर वर खूब बढ़िया फर्स्ट क्लास नंबर 1 का बना है। इतना बड़ा घर का करे बनवा लिहा गया रहा मम्मी? अरे घर दुआर बड़ा रहत है तो नाव होत है, तो के तू इतनी सुंदर आयु तो और नाव होत है पूरे गाँव हमार। चलो मम्मी देख लिहन घर वर, बाहरे से दिखाई दिहु, अंदर से तो कुल देखला है। हाँ चलो, ई देख पतोहिया, हई, हई, ई आपन घारी हुआ, ई कुल आपन चौवा छांगर हुआ। अबहीं हमरे ट्रैक्टर से नाई जोतवाई, दुइ ठो बरध रखे, बरधई जोतत हाँ। और गाय, भैंस, छगड़ी, बकरी हमरे घरे कुल चीज है। दूबर पातर आयु, गाय के दूध पियो, मोटाई जाबू। अब यह है कि हम अभिन तक कुल सम्हारे उम्हारे रहन, अब आगे तू आइ गइहू, अब तनिक दुइ जनी होइ जाबे। ऐसे आपन कुल हम पाव पार्टी बनाए बाटी, गाय, भैंस, छगड़ी, बकरी, उर्गा, मुर्गा, कुल पाले हई, जौने से पैसा आवत है घर में। बाप रे बाप, छगड़ी, बकरी, मुर्गी, मुर्गा कुल पाले ही। का कहत है पतोहिया, कुछ जैसे कहत है? कुछ नाहीं कहित है मम्मी, यह कहित है कि हाँ, प्रॉपर्टी बनावा गया ठीक है, बैंक बैलेंसो खूब अच्छे होई। हाँ, तो बैंक मा हमरे पैसा अभी निकाल के ऊपरा एक मंजिला और लदाई पतोहिया, दुई मंजिला घर बनवइबे। कि जौने तोरे नैहरे हरे मनई खाए, हाँ, देखो दुई मंजिला है। हाँ मम्मी, दुई मंजिलवा बनवाइ दियो, हमार नाव होई। अभी और चलो तुहें देखाई, तार कुल आपन देखे सुने रहो, तब तो हमरे मरे के बाद संभरबू, नाहीं आपन कुछ जानी चीन्ही नाहीं पइबू। चलो अब खेते कोर ले चली, चलो। तो मम्मी अब यही लागे का करे खेत में हमें देखावत, धीरे धीरे पुरान होई तब निकरतू बहरे। अरे कुल आपन देखे सुने रहे के चाही, चलो। पतोहिया देख, हिहीं से हुआँ सिवाने तक जहाँ नजर दौड़इबे कुल अपने हुए। हई देखो इतना भलुहा तैयार भा है, का काटी काटी भैंसी गाय खवाई दी। अब लगा लगाई कि तो भलुहवा बैलन का खवाई देबा, चरिया रहे देबा गैया भैंसिया कत्ती। हाँ, हाँ मम्मी, खेती बाड़ी बहुत लंबी चौड़ी है। अरे पतोहिया बीघा भर में खाली चरिया बोए है जाने, हई भलुहा उलुहा काट के बर्धन का खवावत रहा। हाँ, और चरियावा भैंसिया, गैया, बकरिया, और मुर्गा उर्गा डरबो में जाए का, ऐसे कुल दनवान में, चनवान में कुल घर ही के रहता पतोहिया। अरे हाँ, अब दुई जनी आइ गए ना, पाव पार्टी और आगे बढ़ाइब, दुई चार चौवा ना होई और बढ़ाइब। सुखे नाई हम सन्नाम है कि कमासुत कमाई हर सलिया खेत लिखावैली। हम यही कुल से बटोरे बटोरे निकार निकार बैंक में जमा कई कई खेत लिखाइल थे पतोहिया। बड़ी कर्मठी है। हाँ मम्मी, अच्छा अब चला जाना मम्मी घर, पियास लाग गए। अरे हियाँ हम घंटा घंटा भर भलुहा काटी डारी थे बर्धन कत्ती, अब बोझक बोझ चरी काटी थे, तौन हमरे पियास लाग रहा था, तौन हम ऐसे जबनिया सुखान रहा था, हुआँ जाके दूर या सरहद पार नल से पानी पी के आए थे, फिर काटे लागी थे। अब तो पतोहिया पैदल वहाँ तक आए पियास गए। अरे मम्मी, हम पियास गए, पैदरवा उतना कबो खेतवा तक आए नाई है ना। हाँ, अच्छा चलो घरे पानी पियो। अरे पतोहिया, हे, अरे उठ रे, हे पतोहिया, हे उठी तो बाय। तो ई उठे के बाद का सुते सुते तू सोचत हियो? अरे उठतू टाइम से, नई नई दुल्हन बहुरिया हो, नहातियो धोतियो, तुहें तो 5 बजे बिस्तरा छोड़ दिए के चाही। ऐसा देर तक परी रहबू, और हमरे पिछवारे नाली कहीं पानी नाई बही, तो यह मनई कहिया दादा केतनी लिचड़ही पतोह है आही, अब इनके घर का काम शुरू नाई भय। पिछवारे नाली में पानी गिरत देखत ह मनई जान जात है, हे पतोह बड़ी नीक पाही, देखो पछिलहरवा में उठी गए। अरे अब उठाओ, करो, धरो, सम्हारो कुल। हमहूँ आपन यह दिन का इंतजारी करत हन, कब हमार पतोह आवे, करे, धरे, सम्हारे, हम बुढ़ौती में छुट्टी पाई। यही मारा हम तोह खियत, बारी, चौआ, चांगर, घर, दुआर, कुल देखाए डारन कि आपन सबेरे उठ के घर दुआरा मुहारा बहारी डारा करो। मनई सुतत रहन गाँव का, वसे पहिले दुआरी वारी निकर के बहार दियो, एक बोझ, दुई बोझ जाओ खेत से चरी काट लावा करो। ओकरे बाद मा आपन गोबर सोबर पाथ दिया करो। ओकरे बाद और गाय भैंसी का आपन नहवा धवा किलनी सिलनी निकाल दिया करो। अब करबू धरबू ना, आपन संभरबू ना तो कैसे काम चली? मने हमें देखो, हम इतना कह धई के आपन प्रॉपर्टी इतना बनाए रहन, तब इतना बड़ा घरा बनाए जौन देख के चौंक गयो। हमार बेटवा कमासुतवा, ये बड़ा कमासुत है, बहुत मेहनत करत है, घर का गल्ला वल्ला बढ़िया टना टन बेच बिकिन के बैंक वंक मा जमा उमा कई के खेत वेत लिखा लेत है। ई हमरे लोग बड़ा कर्मठी, बड़ा मेहनती है, तब इतना कुल कह लई गए हैं ना, किसान मनई कितना कह लीत। ई तो बहुत कुल गड़बड़ होइ गए हमरे साथे। हम बहुत बहुत नीक नीक कुल सपना सजवे का आए रहन कि एक्के लड़के प हमार बियाह हुआ था, खाली गैसे पर खाना बना के दुइ ठो बर्तन माजे के रही, बहुत हुए कपड़ा लत्ता धोए दिया बस। ओ देखा, जान परत है तू सरकारी नौकरी वाले घर में आए हो कि खाली खाना बना दो, कपड़ा धोए लो, बर्तन माज लो, होइ गए। अरे तुहें बहरवो काम संभालना है। अबही तो हम यह चक्कर मा रहन कि दुइ चार भैंस और ले आई, आपन नादा पानी करो और पड़िया पड़िया ला कुल हुआँ घर मा बेचो। ओ मम्मी, गाय भैंसी के साथे गाय भैंस बन जाए के परत है। कुल काम नीक नाई है का, कुल कत्ती एक ठो राख लियो, हरवाह बोला नौकर। हो देखो, तब लाए होती अपने करमा मा बैठाए के नौकर नैहरवा से। हम तो भाई तहार भाई यार है, पहले मैं कह दिया रहन कि भैया इतना प्रॉपर्टी, इतना जमीन जायदाद हम आपन यही कुल से इकट्ठा किहन है। तब कहिन अरे हमरे बहिन का एक लड़का वाला शादी पसंद है, यह करब। हम तो अपने जीव का नरक कइलियन, चार पाँच में गए होइत तो नीक रहा, थोरे थोरे काम परत, अब हम बाहरों करी, घरों करी, खेतों करी, बाप रे। का कुकुई कढ़ावत ही, उठियो कि नाई? अभिन तकुल बहुत दुलार होइ गए, अब सूते थोरो काम चली। अरे जे नौकरी चाकरी करे ही सरकारी, तेहू नाई सूत के पावत ही खाक, तेहू उठ के करे के परत, हथवा डोलावे के परत, तब एक और बनावत ही, तब जात ही। या तो खूब पढ़ी लिख के नौकरी वाली आए होतू, तो हम नौकर राख दीत कि चलो पतोहिया सरकारी नौकरी में बाय, नाई टाइम है, लाओ ठो नौकर राख दी। अरे अब रहाई दियो का, हाँ दादा, ई नरक होई गए। अम्मा हो, हमें यही लागे का करे कमवा कुल करावे लागे, अभी हम नई नई दुल्हन आन है। अरे हम तहार मुँहा निहारे का तिला है कि हम तो निहाल रहन कि चलो सम्हारे वाली पतोह हमरे घर मा आई है। हम कुछ नाहीं जानी थे, टाइम से उठ के 5 बजे हमरे नल के पिछवारे कहीं नाली में पानी छर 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 बहे के चाही कि जौने गाँव घड़ी मेहरारू देखा कही, हाँ देखा केतना नीक पतोह पाई नहाइल हिस 5 बजे। हमार वैसे ना हुआ था इतनी सुंदर कमासुत कमाई पतोह पाई तो तू और नाक बोरबू। कमासुत कमाई, एतना नीक पतोह पाई, हम अपने जीव का नरक कइ लिहन। भैया हमार सही कहत रहे कि पाँचवा परि जाई, ओतना काम नाहीं परी। हो देखो, हम्मे तो अब हम्मे लागत है कि हम जल्दी से बुढ़ा के मरि जाब। अब हमरे गाले वाले में झुर्री परि जाई और करखी परि जाई गलवा मा, जब ढेर मेहनत करब। अब चेहरा चमकी नाई, इनके घरे मरे के परी। अरे करे पतोहिया, ई घंटा भर बहरतै लागी, ऊँच का साड़ी ऊपर खोस। कहाँ तोहरे जेठ झूलत है घरा में? न देवरे हैं कि शर्माए का, जवान जवान देवरो नाई है घर मा। ऊँच का साड़ी हींच के ऊपर तक नड़हरा तक चढ़ाई के आ झक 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 बहारो। 1 मिनट का टारगेट लइके चलो कि 1 मिनट मा एक कोठरी। बहारित है मम्मी, अब एतना बड़ा घर है तो टाइम नाई लागी। अबहीं ऊपरो तल्ला बनवइबू तो और नरक होई। अरे कहो काम धाम का नरक कही जात है। बाऊ तू लागत हमरे घर मा खटाबू नाई, हम बियाह उआह कइके पछतात है अपने बेटवा के। तोहसे बढ़िया तो दूसर कौनो पतोह पाए होई तो सम्हारे रहती। सुनो, ई काम हाली से का निपटाओ, ओकरे बाद दूसर काम देखे के है। अब आइत है, बताइत है। बड़ी लुसुरही हम पाए गएन। सकल सही बात है, सकल देख के नाई बियाह करे के चाही, सूरत नाई सीरत देखे के चाही। कौनो कीरत एकरे हइये नाई है। का करब दादा, सूरतिया लइके चाटब? बहुत जनी बुजरो लोग सोचली पतोह मिले जैसे हीरोइन, चटिहें का हीरोइन अस पाई के। काम धाम करे वाली पतोह नीक लागली, चाहे तनी भर कमै सुंदरी हुए, कौनो ऐबो हुए देहि में तब्बो नीक लागत है, लेकिन अस हीरोइन नाई नीक जस पाई गएन। गजब नरक भा, हम तो गजब गजब सपना सजोए रहन बाऊ कि जाब तो थोरेक बनाइब खाब, दिन मा सूते बैठे क मिली। इनके घरे चउआ चांगर पों पों चिल्लइहैं दिन भर। चलो घरी काछो, गोबर पाथो, सानी पानी करो, खेते से चारा पानी लाओ, ओका बालो। ये बाऊ पूरा जान लो दिना रतिया मिला छुट्टिए नाई रहत हो। 12 बजे छुट्टी पाइत है, 3 घंटा सूतित है, पचलरवा फिर जगाई देत ही। सुनो पतोहा, ओहो, अरे हम तुहे कहे रहन कि मने घरिया बहार टार के कुल कुरमुन्ना न कइ दिहो, नीक कही झउआ में भर लिहो, रातिन धुइहर धरे कामे आई। अबहिन तक तो हुआँ बैलन वाले घरी अब गए रहन, उन्हन के कुल गोबर ओबर भर के झउआ में धरा हवई, सब फेंकहू नाय गएन जहाँ फेंक जात है। अरे तो गोबर फेंके में केतना टाइम लागत है, थोरे थोरे कइके चार दाम फेंक दिहे होती, कहूँ दूरे जाए के रहा। चलो अच्छा ठीक है, गोबर हम बहाइ देब। अब एका भैंसी के ठौर देख लो, केतना कुल कराइन पाता पैरा सैरा गिरा, कुल बटुअर के बहार के और दबाए दबाए यही मा भर दियो और राती के होश चेत से होश कइ के धुइहर भाई सुलगाए दियो, नाहीं तो कुल इनका मच्छर नोच डरिहैं। सीखो वैसे कुल करे, तब अगवा चल के हमरे घर संभरबू। वैसे नाय कमासुत कमाए सन्नाम ही। गजब हमार मुराही झरा, जे ढेर उअत ही तेकर ऐसे मुराही झरत है। हम तो बाऊ यहाँ आधा होइ जाब। अब ये उहे वाली हाल करे ही कि कौनो जरूरी है कि दादा ससुइया लादे रहे तो लड़िकौ लादा? अपना करियो धरियो, प्रॉपर्टी बढ़ायो, चलो ठीक है। हो तोहरे घर पतोहियो कौनो जरूरी है कह पावे? एक देख के करे रहन अघाई गएन। अरे यार पतोहिया तनी चटकी से बहार, एतना कंडा कुल देख उल्टी उल्टी कैसे झुरवाए बाटी। और त तो जान परत है जैसे कंडवो भरत झुराए जाबे। जवानी जुहानी के तहार जांगर हुए, टपर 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 अब तक दकाए झउआ भरि डारे का रहा। हियाँ बुढ़ौती में तुहसे पहिले भरि भरि लइ जा, लइ जा, देखो धरी थ कोठरी में। तुहे तो कहे के चाही मम्मी तू ना करो, हम अकेल करब, हमें लपटियाए परत है तोहरे साथे। अब देवरानी जेठानी के भीरम तो परी नाई हिउ कि चलो अब लगे हाथ सब करवा लिहा हाली हाली, अकेला ही हिउ तो अपन करो। अम्मा मनई वनई राख लेक चाही एक दिन कामे कत्ती, अब्बा भरि भरि कुल लइ जाता धइ देता कोठरी में। अरे मनई हम आपन काम करे कत्ती काकर मनई राखी? दउ हाथ दिहे हैं, गोड़ दिहे हैं, दिमाग दिहे हैं, बुद्धि दिहे हैं, आँख दिहे हैं, ओकर प्रयोग करो। जांगर बचाए बैठी रहो, ऐसे बस टाँड़ा मार दे दे ही, घुन के मरी जाओ हाली। हाथ गोड़ डोलैबू, खून दौड़ा करी तो तनी जीव जाबू। अम्मा बाऊ हमसे ई गोबर ओबर वाला काम ना होइ पाए, हमरे नाके में गन्हात है, झझकत है। तब तुहसे कौन काम होइ पाए हो? कुल कमवे में तो तोहरे पाँचों पीर आवत है। काव चाहत रहू, क्रीम पाउडर लाली लिपस्टिक लगा खाली बैठी रहो? तब खातिउ कहाँ से? ओका पोते कत्ती आवत कहाँ से? हमार तो बाऊ कुल मिलाए जुलाए करम फाट गए। हम तो जस सोचे रहन तस हमरे साथे नाई भय। हम तो दादा निहाल रहन कि चलो एक रहन, अब एक से दुई भयन, आई पतोहिया सम्हारी कुल। सथवे लाग बाज रहब, थोर बहुत हमहू कराइब। जतने हम सोचे रहन तनी कोरा मिली, वतने हमार नरक होइ गए। कैसो कैसो भर दी था अम्मा, ओकरे बाद से अगली बार से कौनो मनई राखो। हाँ। अरे तू बड़ी होशियार हो, हम कौनो मनई वनई कतई नाई राखब, ना हमरे घर में कबो राखा, हमार कमासुतवा लड़िकवा दादा एतना मेहनती है। खेती पाती हमार बच्चा दौड़ दौड़ सम्हारे, हाँ, हियाँ नाई देखो। लइ जाई थे झउआ, बाहर से लौट के आई तो झउआ भरा मिलक चाही हमें। वाह रे छछंदी बिटिया, बड़ा छछंद करे रहन अघाई गएन। जे केहू हमरे घर छछंद करत होइहैं, तेकर ऐसा छछंद ही इनका मुराही छुटी। हे, हलो लियो पानी पियो, और एक चीज जान लियो, नाय कहब तो नाय जानबो, हमार नरक होइ गए बा, हमार मन वन नाय लागत बा, हमें बहुत काम परत है तोहरे घर में। अरे कवन काम यार तुहे ज्यादा परत है? मने हमरे माई कह के धई लेत रही, आज तक हमरे काने तरे आवाज नाय परा, न माई हमार कबो कहिस कि इतना काम परत है। भाई देखो, हमरे घर में सब बहुत मेहनती है और मेहनत का फल हुए, मेहनत से ही सब कुछ होइ पा है। हाँ, हमरे अम्मा मेहनत के बल पे इतना करी सकूल। तब बाऊ अब गइयो भैंस देखी, ओकरे बाद खेतो पाती सम्हारी, हम ई कुल करे वरे नाय रहन, हम कहवे नाय पाई था। हम एक लड़िका देख के सोचे रहन बियाह करब कि जौने हम सुखी रही। ऐसे अच्छा हमरे भैया पांच लड़िका देख के बियाह करत रहे तो हम नाय करे रहन, अदरात रहन। हम सोचे रहन एक लड़िकहा बियाह रही, मौजे मौज रही, ना जेठानी क झंझट, ना देवरानी क झंझट। हियाँ आके देखी थे झंझटे झंझट, कुल कमवा हमार जैसे सौत लागत ही, हमें डसत ही। हम तो सोचे रहन जाब खाली खाना वाना बनावे के रही उनके घर में और कुल परोछा थोर बहुत काम रही, चलो ठीक है। हम एक मकई का घाय गन। सुनो, सुनो, जौन तू बहुत होशियार बनत हिउ, यक्का पाई के तोहरे यक गन्हात है, वहीं जातिउ चर चर पच पच में ना, और जब हिस्सा बाँट जात, एक एक कोठरी पौती तब थाह लागत। हियाँ देखो, खाना बनि गए, बढ़िया हिसाब से तुहूँ पाई गयू, तर तरकारी जौन कुछ भय। वहीं जाओ देखो, चर चर पच पच में अइसन रहत है, कौनो चीज बटे लागत है, हेतनी हेतनी हिस्सा पावत ही। हकतै रहि जात होइहैं, भर पेट नहीं है कौनो चीज पावत होइहैं। हियाँ जो लइ आई था आधा किलो जलेबी तो खात खात कचाई जात ही, धई देत ही उठाई के। और पाँच परिवार में 5 किलो अगर लइके चला आओ जलेबी तो एक टुकड़ा पइहैं। हिया हरन नहीं है भरत होई कि पेट भर पाई जा कौनो चीज। ओ हमें तुहें बहुत सुख देखात, तब कई लिहे होती, चली गई होती। 4-5 किलो तरोई, 6 किलो तरोई काटो तो गलि के थोरे खुआत है, हेतने हेतने थरियम सबके रहत होई। सुखे ना है हमार कमासुत नाव है। जतना हमार बखान होत रहा गाँव, बड़ी सुंदर मेहरारू पाहे, बड़ी सुंदर मेहरारू पाहे, वतने तू इतनी कामचोर मिलियो। कमासुत और कमासुत का कामचोर। ए बाबू, इनसे कहब कुल बेकार है, इनहू ऐसा है। हलो, लियो पनिया पियो, खनवा खाओ। दई दिहन। अरे पतोहिया, बेटउआ हमार खाई ली, ओका सान के कौर नाय हाथ से खियाओ के जरूरत है। पानी दई दियो, चलो और काम देखो आगे, कैसे खाड़ी रहबू। अब बताओ, पिल्ली भरे के दिन होत है, हाँ? हाँ? बताओ। अरे तो खाना वाना तो तनिक भर समय देही के चाही, खाए माए तब तक लगे बैठ जाए। अरे पतोहिया, हम कब्बो नाई अपने कमासुतो के बप्पा के लगे बैठन, खाना दई के भगी काम में लाग जाई जुरते। हाँ, अब खाना दई के अगर अम्मा लगे बैठ जाती तब तक सुअरा काम पीछे बिलात। चलो, चलित है। काहे, तनी चटकी से करू। कौनो जरूरी है पतोहिया कि हम लपटियाई तब कौनो काम हो रही है? इतना हम मनमा गांठे रहन कि हमार पतोह है आई, जुरते हाली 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 कुल कह धई के एकदम कुरमुन्नन करे रही। हाली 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 चरी वरी काट वाट के बाल वाल के हम्मा देखाई दी कि अम्मा देख हमहूँ आ हई एकदम तोरे घात। अम्मा तुहे एकदम असिल किसान के बिटिया लावे के रहा। अरे तो कहूँ तू साहेब वाहेब का बिटिया हो का? हम्मे तो नाई लागत है। अरे अम्मा तब्बो उ कुल मेरवा, उ कुल जतना कमवा चाहत हूँ ना अम्मा, उ कुल मेरवा नाई करे रहन। अरे तो हमहू तो नाई करे रहन अपने नैहरे, हम तो अपने माई दादा का अकेला एक बिटिया रहन। और तौन ही आया हौसला, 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 हौसला अपन पूरा कुल संभारे हई। हम कब्बो ना सपने में नाई सोचे रहन पतोह चरी काटी तो हम लइका ठाढ़ी रहब झउआ की काटे पतोहिया तब भरी भर लैला चली। अरे हमहू सोचे रहन कि मने आइ जाई कुल करी धरी तो हम अपने हिसाब से जौन सगरो टहल होए सकी तौन तनी मनी कई लिया करब। बस खाली हम इहे सोचत रहन हमार करेजा जुड़ाए जा काम देख के पतोह। अम्मा बाऊ हमसे ना कुल होए सकी, ई तो कुल बड़ा नरक रहत है। अरे तो अब एक लड़िकहा बियाह कहाँ मिले, अगर मिले तो ऐसे खटाक परत है, खटाओ। एक लड़िकहा बियाह में जतना मौज रहत है ना अम्मा, उ मौजवा मिलत ना है यहाँ। अरे तोहरे भैया ही जब बियाह देखा आए त कहिन कि हम तो सोची था चार पांच भाई रहे तहाँ अपने बहिन के करी जने आराम रहे। अरे आराम कहा थियू, यहाँ सुख चैन से सूता थियू, हुआँ होतियू ना देवरानी जेठानी में जाब। वहर से कचर पचर एक जनी लड़िका लइके निकरती, वहर से कचर पचर एक जनी लड़िका लइके निकरती, कहूँ हर से, कहूँ हर से। हाँ, ई जवन ऐसवा है, ऐसवा ना मिलत। अम्मा अब चुप हो जाओ, जौन तनी मनी काट पाई काटी। हाँ तो काटो, हर घड़ी तुम्हें अब हम समझाए ना पाई। ओहो, पतोहिया झउवा नाई लाए, आधा तिहा तोरे होश रहल, आधा तिहा ते भुलाए जाथे। अम्मा, लाओ, लगाओ, हम बाली, अब वह जब सड़िया खाली होई, जौने में घसिया बान्हि के लाए हो, वहीं भर दिया बे, ढोए उठी। अरे पतोहिया, इहे कुल कमवा अगर मन से करू ना, आपन जान के, तो मनो लागे। तो आपन ना जानी था, तो आने के जानी था, अम्मा, लगाओ तू, हम लाओ बाली। नरक हमार होइगा, हम का करी, हमार एकदम जीव कच्चा होइगा, कुछ हमरे सूझत ना है। अम्मा हो, आज बाल वाल दी थे, बिहान से ना बाल पइबे। कौनो जरूरी ना है अम्मा कि तोहरे घर कमा पतोहियो कह पावे। अब नया जमाना है, अब नए जमाना के अनुसार बदल लियो। ए, अरे कमाओ काज कहूँ बदलत है हो? तब बदलियो, चाउर रोटियो तरकारी बदल दियो, पेटो बदल दियो, मुँहो बदल दियो, कुल बदल दियो। लाओ अम्मा चलो लगाओ, फालतू बात करे बात बढ़ी खाली। हाँ तो यस कहो, काम करो काम। हाँ, ऐसा लइके बैठ जाल करो चाउर गोहूँ फटकाए। अब पूरा बोरा फटक के बिचारी का डब्बा में स्टील के भर दिहो। और नाई कहो ढुरकाए ला स्टील के डब्बा आंगनों में ही। ऐसे फटकहू पछरहू सीखे के चाही। कुल काम मा एकदम हमरे घर पारंगत होई जा पतोहिया। अम्मा आधा आज फटक दी, आधा बिहान। हो देखो, हियाँ हम दुइ तीन बोरा एक्के दिन मा फटक दियत रहन। तो तुहें एक बोरा में कौन विषाक्त लागत है? जवन काम करो, मेहनत से, लगन से करो, ओका आधा तिहा फिर बचाओ, कोशिश ना करो, एक्के दिन मा खतम करे सिखो। काल करे सौ आज कर, आज करे सौ कब। ऐसे कुछ गावा है। पछुआरी डारो, अब के जमाना में चाउर वाउर कुटाओ, इतना भूसी भासी नाहीं निकरत, हमरे लोग फटकी तो आधा बोरा भूसिए निकरि जाए। अब कवन मेहनत है, तनी भर चार सुपेला डोलाए दियो, बीन लियो, ओहमें कुछ इकड़ा सिकड़ा ज्यादा है ये ना, ड्रम वाला ही आए थे, लुढ़काए के भर दियो। देखत ही हो तोहरे, तहार दीदा नाई कामे में लागत है, यहाँ टोला मोहल्ला मेहरारू मिलत ही, हमसे पूछत ही, पतोहिया पाही काकी सम्हारे वाली, और तौन हम झुट्ठो बखानी था, हाँ, हाँ, बड़ी नीक पतोह पाई, बहुत बढ़िया पतोह पाई। अरे या काकी, तनिक करुक तेल देतिउ। ई का? छौंके चलू तो तोहरे करुक तेलवे घट गया का? हाँ काकी, तनिक देतिउ। अरे हमरे दिमकवा से उतरि गए रहा, पेराए पाएन नाई, और जब देखेन तो दादा सिसिया खाली, हम कहन जाई काकी के यहाँ से लई आई। सझवा भरे में पेराए तो लाग दई जाब। ज्यादा काम नाई है, दो तीन परी दे दो बस। फटक पछोर ना पतोहिया, जाए हम करू तेल तनिक दे दी। हे अम्मा, पतोहिया सही बड़ी नीक पाहियो, फटकहू पछोरहू कुल, नजर न लागे अम्मा, तोहरे के पूरा सम्हारे वाली ही। हाँ हाँ, सम्हारे वाली तो हइये ही। चलो, जैसा सुंदर पतोह वैसा सुंदर काम है। तुही तो कुल जानत ही। गजब, हम तो सोचत रहन कि पछोरे छोरे कती कोनो मेहरारू कह दियल करिहैं, पछोर जाल करे, एक ठो साड़ी वाड़ी उठा के दे दिया करब पुरान धुरान। दूसरे तीसरे से तो कोनो काम लियते नहीं। हेलो, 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 हाँ, अम्मा, अम्मा, अरे अम्मा, तोर बिटियावा बोलित है। का अम्मा, काहे इतना दुखी होइके बोलित है? अम्मा, हम भाग आएन अपने घरा से। हाँ, अपने गउँवा के सरहदवा पर ही ठाड़ हई। देख, अगर केहू दुआरे मुहारे ना हो तो आके हाली से चुप्पे से घर में घुसर जाई, केहू जाने ना पावे। अम्मा, हमार वहाँ मन ना लागत रहा, इतना काम, इतना काम, इतना काम कि पूछो ना। का कहत है अम्मा? भैया के लइके ते यहीं आवत है? अच्छा ठीक है, तब आओ। ले ले, भैया के लइके यहीं चली आवत ही, नाई कहती कि हाँ हाँ बहिनी चली आओ, घर में घुसर जा चुप्पे से, केहू नाई है। हमरे अम्मो नैहरे के जौन मेर काम करैली होई, अब निकरि आहे तो अब ससुरे जाम नाई, चाहे जौन होइ जाए, मर जाए के परत रहा। एक ठो मर्द मिला है उनहू ऐसे, नाव धरावा है उनके कमासुत। उनहू अपने महतारी बखान करत है, एको बात मानत नाई है हमार। होई, संसार के कुल लड़के अपने महतारी बखाना ला तो का करी, वैसे उनहू बखानत है। बखाना एक किनारे, करें सम्हारें हम का। ई का रे बहिनिया, मने यही दिन रात कत्ती तोका भेजे रहन कि यह रूप में तय आऊ हो, पहिल पठौनी, पहली पहली बाजी। अरे दिन ठकान धई जात, बोलेरो लइका आने जाए तब औते, बैना बड़सार लइका जाए बढ़िया से। आ का भैया पहुँचते कुफार बोलेउ, ऐसे तहार बिटिया खड़ी होई कहियो, तब तोहरे तो बहुत मिठाई कहबो, चल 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 बिटिया, चल घर में चलो, बहिनिया आई तो बहिनिया दाई बड़ा कानून आवत है तोहरे। आपन बिटिया होत त कहते चल बहिनी चल घर में बैठ पहले तब बात होई। आखिर तो बच्चा मने यह रूपम तू आयु तो बेटवा ना पूछे, पूछबवा फरज है। का भाई कुल मारिन कुचिन है, का उ किहिन है कि खाना नाई भर पेट दियत रहे, काहे भागे घरा से? अम्मा खाना पानी कुल मिलत रहा, केउ मारत कोचत नाई रहा, लेकिन अम्मा इतना काम, इतना काम, इतना काम, इतना काम कि पूछो ना। बड़े सबेरे पछिलहर में उठ जाओ, नहाई लियो, धोई लियो, चाह पानी खाना वाना बना के धई दियो, ओकरे बाद चलो खेते में काम, बहरिया गोबर पानी सानी नादा, गाय भैंस सम्हारब, छगड़ी बकरी सम्हारब, ओकरे बाद घर दुआर लीपो पोतो, चिक्कन मुक्कन राखो, महे घर बनवाए दे, ओका भारते भारत जान चला जाता, तौने कहत ही अभी दुई तल्ला बनवाए पतोहिया हो, ऊपरो चली बहारी। बाप रे बाप, काम एक डर के नाते तब भाग आए। अम्मा, एकर तो वही पाँचों में करे लायक रहा, थोड़े थोड़े काम परत ही। अरे तो बाबू, तहार कौन गलती है? तू तो कहे रहो पाँच में कह दी, तो कहती ना हम एक में जाब, हमें देवरानी जेठानी का रगड़ा नाई चाही। का रे बहिनी, जब हम कहे रहन कि पाँच लड़िकवा है, लाओ बियाह है कह दी, त कहे रहे हम एक ठुम जाब। तो हम ठीक सोचे रहन, हम ऐसन चाहत रहन कि ना हमरे लगे देवरानी रहे, ना हमरे लगे जेठानी, हम अकेले रही, अपना रही, हमार मरद रहे। काल का परो पतो है, आजा कौनो बात ना है, सासु रही, सासु रहती लगे। बकिल तो हम नाई चाहत रहन कि दुई ठो देवरान जेठान झूले लगे। तब कवन तकलीफ हुआ रहा, जब देवरान जेठान नाई झूलत रही लगे तो रहतिउ? भैया हो, हम नाई जानत रहन, हम जानत रहन एक में बहुत मौज रहत है, लेकिन मरे भरे काम रहत है एकौ में। तब तो परेशान रहन कि पाँच पाँच में कई दी, थोड़ा काम परत, सब अपन आधा आधा करा लेती। अपने मन का करे रही बहिनी, तो अब हम काव कही तुहैं? जो तू हमरे लोग के मन से चली होतिउ, तब तो कुछ ना कुछ तहार रास्ता निकारित। वह तो अम्मा, अब कौनो रास्ता तैयार करा जात। अब हमा कौन रास्ता तैयार करा जाए कि ये चली आई? बहिनी हो, ऐसा समा बाऊ घरे दुआरे तू ना चलो। अब जाबू चार जनी कहिया, दादा, या का लड़का देख कसुतार बियाह करे रही हो, ससुइया लगा ना बसर लाल। उल्टे ताना सुने के मिली। जब एक मा ना निबाह पायु तू, तो पाँच मा कैसे निबाहतिउ? भैया, तू बोलत बहुत हो। अब तू अपने बिटिया के बियाह गौन करे होते हो ऐसे, तो ऐसा ना कहते हो। बहिन होई ना। अरे, तो कौन भी आजा, जौन बोलत है, तौन सही बोलत है। रहे दो बाबू, तोहरे लोग बड़े खतरनाक हो। तोहरे लोग से नीक तो हमार अपन ससु यही पतोहिया, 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 पतोहिया करे रहा थी। हम जाब दादा, यही लागे लौट जाइत है। काम धाम करब, हमार सास हमसे खुश रही हैं। का पता हम ऐसे काम करत करत और प्यार से कह दी, "अम्मा रे, थक जाइत है," तो क्या हमार सास धीरे धीरे सोचें कि अच्छा लाओ पतोहिया ढेर काम परत है, कहियो कहियो मनई राख लिया करी। समझदार बहुत थी, लेकिन हम तोहरे लोग के बात लाग गए। हम बहुत बड़ा गलती कर दी है। नैहर बहुत गुमान के कारण कि हमार नैहर बसर लाग जाए, अब हमार भैया खुश हो जाए, हमार अम्मा खुश हो जाए हैं। होई, हम जात है बाबू, हमार सास चाहे हमार चार गरिए दिए, लेकिन तो हमार महतारी बात बर्दाश्त नाई है। सोचत ही आई नहीं। यही से कहा है कि बिटियन के बियाह गौन हो जाए तब पराई महसूस करे लागल। ई सही बात है। होई, आपन घर नीक, चार गारी के देबो करे तो नीक है आपन। जात है हम बाऊ, होई, इमे नैहर। ओहो, देखत है अम्मा बिना सोचे समझे निकर दिहे रही वहाँ से, वो बिना सोचे समझे यहाँ से चल दिहिस। का करी रे अम्मा, मना दना के लाई, कितना हो तो बहिन हो, करेजवा हमार फाटत है। रहे दे रे बाबू, रहे दे, रहे दे, कुछ ना मनाओ दनाओ। जानत है, उल्ला दिहे और काम बिगड़त है। वस और सबक मिली, सोचे समझे के क्षमता बाढ़ी ओकरे अंदर। अरे अम्मा, त बप्पा एकर बुढ़िया उढ़िया उल्टे कानी करिहैं, जौन करम कइके चली आए, देखे है कि नाहीं देखे है ता? अरे बाबू, जब तक ओकर ससुइया ओका कुछ कहे, ओकरे पहुँचे से पहिले त फोन लगाइ ले और लगा के कहि दे कि अम्मा हो, ऐसे ऐसे बात रहा, बहिनिया नादान ही चली आए रही, फिर ओका थोड़े का सोचे समझे के क्षमता ओकरे बाढ़ा, पछता उछता फिर चली गई, अम्मा कुछ कहो ना। अम्मा रे, तै महतारी होस, तै लगा के कह दे, लेडीज का बात है। ठीक बा, तो हम ही कह दीत है। हेलो, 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 हाँ, समधिन, समधिन गोड़ धरित है। का कहू समधिन, ना आशीर्वाद देबू? अरे हमार समधिन, हम ऐसा शर्मिंदा है, आए रही बिटियावा, यहीं आए रही, यहीं। अरे नाई, कहूँ नाई गई, यहीं आई सीधा। बहुत समझान बुझान हमहूँ ओकर भइयो, घरहूँ तक नाई गए रही, में से लौट के कहत थी, तोहरे लोग से निक तो हमार बूढ़ा ही। अरे समधिन, अभी उमरिया उमरिया कच्ची बा, ओतना मैच्योर नाई भई। रहत रहत 2-4 साल में बुद्धि होए लागत है, घटाहुर होइ जात ही, जका आन जानो तेहू आपन लागे लागत है। धीरे धीरे ससुरे मन लागे लागी, समधिन अभी नादान रही, ओतना कमवा धमवा करे नाई रही तो ओका कुल भार परत है। बकिल तो समधिन कहत ही, हम जात है, ऐसे निक तो हमरे घर दुआर है, जात है कुल काम धाम करबे, अम्मा सोचिहैं हमार पतोहिया इतना करत ही तो कहियो कहियो मनई लगाए दिया करिहैं। हाँ समधिन, बहुत बढ़िया आपका विचार है। बस उ पहुँचे है वाली होई समधिन। का कहा गए, हमहूँ महतारी बहुत नीक रहन, नीक सीख रही। हाँ तो अपने जान तो नीक समझाए नहीं तो बात है, समझाए ना। अच्छा तो समधिन, हम बिहान बेटउआ के भेजब। ना हो सुतारे दिन ठेकान धइ ले, बोलेरो बोलेरो लइके बैना भरसार से भेज देबे, आपन जाइ लिया लाई तो आपन रहा आवे 4-6 महीना, कचा आई गए होई ना। अब केन समधिन इहो डरा है रिसियाक चली गए हमरे लोग से, के जाने ना आवे। का कहत हो समधिन, तार पतोहिया भारू ना आई ही? बहुत बढ़िया विचार है समधिन आपका। हाँ, कम से कम आप पतोहिया। हाँ, ठीक है समधिन, तब रात के रहो। आ जा, हमको कहीं भेटा जाबे। हाँ, हाँ, ठीक है समधिन। अच्छा समधिन, गोड़ धरी था। देखे रे बाबू, समधिन काव कहा थी? काव कही अम्मा? कहा थी जानबूझ के इतना काम लेत रहन कि जोने हमार पतोहिया कुल करे सीख ले, हम निश्चिंत होइ जाई। ओकरे बाद वसे काम भरे काम लीत। अपना कमेड़ा सासु रही तो सोचे होइहैं ऐसा पतोहियो पाई, तब जब वो मेर का नाई पाई तो सोचे होइहैं लाओ ऐसा बनाई दी जैसा हम हई। हाँ भैया, ओकरे बाद कहा थी खाली हम मजवाए सैतवा, खाना पानी बनवाए, कपड़ा लत्ता छाँटे के रहत, घर दुआर सफौती बारती टरती, बस इतना है। बड़ी नीक समधिन रही रे बाबू। बिटिये कुछ ऐसन होती अम्मा, जौन आपन करम अपने खराब कइ लेथी। जाने, परिवारों को इतना गलती ना रहत, अगर दिमाग से चलाए अपने ससुरे में, तो सब कुछ रतन कइ दे, सोना कइ दे, बढ़िया बसर लगा के रहा। सही कहे रे बाबू, सही कहे। चला जाते भैया लोग, बहनी लोग, के वीडियो में नए कहानी के साथ मुलाकात हुई। मनोरंजन वाला, हंसी मजाक के साथ, ऐसे ऐसे सोच समझ सूझबूझ वाला वीडियो आवा करती। ऐसे कुल कहानी में मजा आवतो है।